हमरे बगलिया का इतना हरामी लोग है, का जानी के आज तरवा सार काट लइ जा, डेली डेली आए बझावक परत हमें दूसर तार लाए के। मिल जाए इनका ससुर का ना, मार चप्पल, मार चप्पल सही कही थी। बप्पा हो। का कल्लू? ये हम आटू झाटू मोबाइल ना चलाए, वो हैंग करत देखो। का भवा, सही तो चलती है। ई का हम ना चलाए पाओ, हमें आईफोन चाही। कौन आईफोन? ई का हुआ था? अरे एक ठी निकरी बा, 1.5 लाख रुपया दियो, हम लेके आई दिखाई। बाप रे, 1.5 लाख रुपया? हाँ। 1.5 लाख रुपया का तू फोन लई दी तोरी ताई? हाँ, हमें ताई लियो बस, हमें चाहे यहाँ से काम चलाए ना पाऊ। आईफोन वाईफोन ना लेके दे पाओ यार, पैसा वैसा उतना नहीं ना, समझो। काहे? अरे यार, इतना समूह चली पड़ी बा हमार, किस्त इतनी जाती है, गांड फाट जाती है किस्त भरत भरत यार, हम तुम्हारा आईफोन ले 1.5 लाख हो। हम कहे रहन ले का, हमें आईफोन चाहिए, चाहे जहाँ लाख दियो। हम ना ले पाउबे भाई, हम बहुत परेशान है, हम ले ना पाउबे हमें आईफोन। चाहिए बस अरे आईफोन। यार, 3-4 साल कमाब तो कहूँ 1.5 लाख रुपया जमा हुए। हम ना जानी, हमें लाख दियो। भाग जा हमारे नजर के सामने से, बहुत मार मारा, भाग सारे यहाँ से, भाग। निकारी का चप्पल, भाग जाओ यहाँ से। 5 लाख के ससुर गन्ना बेची न, ओकर गाड़ी में डरी है। हमारे दियत ना, ना के आईफोन ले ली, वीडियो सीडियो बनाई, कमाई।